हमरे घरे वाले पता नाहीं कैसे हैं, अपने खाए पे मस्त रहिहैं, भेज देइहैं हमका यहाँ धान रखावे बिना। कबे तो हियाँ का करता है? धान रखावत है यार, दिखात ना है? भाई, तू दिन में धान रखावत तो बताओ, रात में तो चरी डाए हैं। तो रात में के आके रखाए? अरे, तू रखउबे का, हम रखाउब? हाँ, लील गावत रात में मारिए उल्ट जब। इतना डरा था, धाने जिन लगावा। यार, अबकी घाम कितना होता है, हरदा इतना बारिश होत रहा, नहावा जात रहा तालाब में, का बे महेशवा? और का यार, मजा आवत रहन है। अच्छा, कबे तोका तैरे आवत है? नहीं तो। तब ठीक है, ये तो ठेल ओल दे तो बच न पउबे, मर गया बे। पागल है यार, का रे? कुछ ना, पागल ना, पागल तू होबे। किधर का? अब तो यार तैरे तो कुकुरो तैर लेत हैं। तू तैरे जानत है? अरे यार, हम तो तैर लेत, कहा आर पार कइ दी तालाब। तो तोहरे और कुकुरे में फर्क का रही है? अरे तो हम कुकुर दिखा दे ही। तो? तो कहो, तू धाने रखोगे ये जिंदगी भे? का करी बाबू, नहीं यार, हमरे भेज दे यहाँ घामे में, का करबे करब अब। मतलब तू बाबू सुनबे जिन करा करा। बाबू जिंदगी गुलाम रहबे फिर। वो तो सब रहत हैं, का हम अकेले रही थे? हम सबने ना रही। हम तो आराम से घूमी फिरी थे। या घूम के आवत ही फिर जाती घूमे। तू सब बहेला है, समझे? और कौने बहलस तू कम बाटे? चला, अब का करी अपने बाबू के यार, हमहू नाहीं त हमहू घूमित बढ़िया से आराम से, तोरी सब खान। ये जिंदगी में खेत रखावा, बतावा तो हम बहेला, हम सब बहेला है भाई, घूमत ही कहो। या, अबे घूम के आवत ही बेलखन्ना से देखा था। तोहरे सब जिंदगी सही है, हमरे बाबू यार नहीं मारे हैं, नाश कर दे हैं हमारी जिंदगी, पता नहीं का होए। छोड़ा, चला घूमिए के तो। तू पढ़त वढ़त है हो? नाही, हाँ पढ़ित लेने यार, बाबू बिगड़त है यार। कोई अंगुरियम का लाग तोहरे? कुछ ना यार, डाल दिए रहे। का बाबू बिगड़त है? हैं? काका का बाजी। का तू सबे का हुई पंचायत के है यहाँ दोनों जने आए के? काका पालागी। खुश रहा। का पंचायत होती है रे? कुछ ना है काका, बस ऐसे कुछ ना, सब ऐसे बतलात रही। का कहानी के है यहाँ? कुछ नहीं, का भा? बाबू का पठाई देत नहीं है, धान रखाओ पठाई देहन तो का हमें बुराई कइ देहन? नाई, सही करे पठाई के हमका ना। कहानी खूब रचौगल के है यहाँ। का करी? तू दू जने कहा था कि बाबू तोहरे वैसे यहाँ तोका घामे में पठाई देहे यहाँ। सुन ले का बाबू? ओ काका। बोला जिन करा फालतू, एका जान ले हा, समझ गया? अरे यार। का हो पत्ते गोड़ धरता रे? मारे बाबा, ये कनबोल लाल हो जाए। समझ में ना आवता है, बाबू आए खड़ा है तबो। ओका धर दे तोड़ता, ओका बांधे ही साँड़ फाड़ आवत हैं दुनिया के सारे। साँड़ आवत हैं तो निचवा खिल के चल ले हैं, हाँ? ओ, निचवा। पर्स कमाए। अरे, ए, इहो बहबिंद भा है एकदम, एकदम बहबिंद बा, ये जान लिया। सुन ले। ये जिन कहा काका, हमहू तो वही बहबिंद। तोहार सबे केहू घरे को काम कइ लेवा करा बचवा, तनी घरे को कहे कुछ। का करी? चूल्हा साफ करी और बर्तन धोई, घरे काम। गोरू बछरू ना आए न घरे? गोरू बछरू जब लगबे ना करते तो जबरदस्ती लगाई ओकर हम। अरे पागल, ओका कोयर पातित कीन जाए। ये सब बहुत बेकार है बाबू। तो तू का कहीं बेकार करता हूँ? अबही कहत यह बेकार हाँ। अबही कहत यह बेकार हाँ। कुछ ना बाबू, हाल चाल होत रहा बस। बोला जिन, हाल चाल, हाल चाल करता है। ई काहे बिना एका बान्हे है? काहे बरे बान्हा जात बे? 10 दाँव उहे पूछत रहत बे। 20 दाँव जौन आटे साँड़ आवत हन, बतावत ही, रात के आ रहन, बहुत ना चर ले, आही के मारा इनका पठाए रहे कि जा देख ले, ना कौन उनसे कूद के आवे। का हो, हथवा धरे खड़ी है? सीधा ना है खड़ी है पैता। हे, तो का अलग से कहे के परे का, ओ पर तोरी डउबे तू सबे। तू सबके नालायक है यहाँ एकदम। अरे तनी कुछ ऐसा करता है कि महतारी बाप का सर जौन अटे ना, गर्व से ऊंचा हो जाता है। किधर से कहा, गर्व से? गर्व से, अभिमान से, मान से एकदम नाम लड़किया रोशन कर दे। गर्व है, वो गर्व ही बतावत यहाँ। भले कचरा जा। बाबू। हाँ। कल दू ठी तकिया लगा रहे तोरे मुड़वा के निचवा, ऊंचा ना भरन का? अरे, थून ही लगा दिया बड़कई, और ऊंच हो जाए। रह गए एकदम गदहा, गदहा चिपका तो बैठता अच्छे ढंग से केहू लगे, तब तो कुछ समझ में आवत। काम से अच्छा ना है का? बोले जिन तरे, तै तो जिनिन बोले। कचरी जाबू शांत ना रह सकत, या हम बतियात ही तो। तो बाबू 10 ठे रुपये दे देते हैं। का करबे पैसा भाई? भिखारी के देख रहा ने। का ये तो का भिखारी तो हमका कतो नहीं दिखाता है। गौना में आइसक्रीम वाला धूपा में खड़ा है ना, आइसक्रीम वाले के। आइसक्रीम ले लिया। हाँ, 10 रुपया में, 10 रुपया में हम बाजार से सब सामान खरीद लावत रहे हैं। आजकल जमाना बदल गया है। का? हर दुकान में सीसीटीवी कैमरा लग गया है, समझे? मतलब हम चुरा लेत रहे? ना है। चुरा लेत रहे, चुरा लेत रहे। अब काका का बार पट्टा लगाए रहते नहीं। अरे आजकल के फैशन निपोर्रा चला बा, कटा लेंगे, हियाँ एकदम साफ कर लिए, एक जुल्फी रखा रही। काका हमका काहे कहा था? अरे, तुहूँ तो वैसे बाट्या। हम तोरे घरे के ना वही बताई। अरे, घरे के ना वही, हियाँ आए तो बाटे, तोहका डांटे के अधिकार हमार पूरा बा। यार, कौन है ना, मूड जिन खराब कर। चल ये, भाग, भाग यहाँ से, जल्दी निकल, निकल। घर हेमू है, कहाँ से हमू जाब, हाँ? काका, तब इन्हन के साथे ज्यादा तू का करे बरे, जो उनते मगजमारी करथ्या? इन्हन अपने आइ गए रहन, त का करी हम? आइ गए रहन, त इनसे फालतू बकता ही जिन कर, नहीं एक बात में कनखी में कनखी खोदे रहत हन। ठीक है। अब अपने काम से मतलब रखा करा। ए दुई के दुइनो बहेल्ला हैं। ये केहू के ना चाहतन कि केहू के लड़के जो उनते पढ़े लिखे कादे, सोचत हन हम जैसे है वैसे इहो रहे। समझा? अच्छा। हाँ, एक ठी तोका कहानी बतावत है। एक ठी रही बाड़ी, जेके पूँछ ना रही। तो एकई जो उनते रही, तू ओके पुछिए चबाए। तू कहा कि करे का हमार पुछिए चबाते, तू कहा जनतहू बाड़ी होइ जा। तब ऊ जमाना बा, केहू के ज्यादा चक्कर में जिन पड़ा। हम जात ही घरे, और अबहीं जो उनते कुछ बेर के बाद जो उनते ज्यादा घाम लागे ज्यादा तो चला आया, खाना वाना खाए के आराम किहा, बाद में 4 बजे तक आया, ठीक है? ठीक है। अब उन्हन आवे तो उन्हन के लगे खड़ा जिन किहा। ठीक है। जाते बहुत पंचायत करे लागा तुहूँ, कहानी क्या।